ए, गाड़ी रोक, गाड़ी रोक। का भा साहेब? हेलमेट कहाँ बा? हेलमेट? हाँ। हेलमेट नाई बे। हेलमेट नाई बे? ना। तहार चालान कटे। चालान कटबा? हाँ। अरे यार, फोन से बतियाई ले, एकर बाद हमार चालान काटे। देखा, हम किसी मंत्री उंत्री से फोन ना बतियाब, जानता है कि नहीं? काहे ना बतियाब? ना, हम ना बतियाब। तोरे डर नाई लागत? ना, हम केहू ना डराई डराई, ठीक है? ना, रे बात कइ ले, एकरे बाद तब फिर बताया, चालान हमार काटे तू। हाँ, ठीक, लगाओ, अच्छा। हाँ, ला बतिया। हेलो, हाँ मैडम जी, ठीक है, ठीक है, छोड़ देता ही। लावा, बड़ा बना है। जा। तहार कतौ नेता उता के लगे परिचय नाई ने, त कैसे छोड़ दे पुलिस को, कहाँ लगा रहा फोनवा? तोहका पता नाई ने, उनकर जौन मेहरारू ना, हमरे साथे पढ़त रही है, ओकर हम नंबर लेहे रही, फोन लगाए है, कहेन केहू नाई डराइत ना, देखा अपने मेहरारू डराइ गयन, छोड़ देहेन। बकवास न करा, चला घाम लागत बा। ठीक है।